कहते हैं साहेब। हाँ। बीच सड़क पे खड़ा था, किनारे हो जाता, किनारे हो जाता। किनारे हो जाता। कहते हैं साहेब। हाँ। दोनों मिला, बड़ा गरीब आदमी रहन बेचारे। अच्छा। जानता है? यही देहे हाँ सरवा 2000 रुपया। कितना? 2000। नहीं तो हमार वाला पैसवा निकरि गया साहेब। हे या देखा, हे 2000 रुपया। साहेब, बताओ 2000 का होए? अभी मैनेज करा, का करबे? हम तो एको रुपये नहीं पाए, देखत हा, टहरत ही। यही बरे तो आप सबके बोलाए कि आपको कमाई हो जाए, हमरो कमाई हो जाए। ये सुसांगड़ी हैं। हाँ। इनका जानत है ना? हाँ, हाँ। इनका जितना कुटबे उतने सही रहिहैं। लेकिन ठीक है, बेचारे जिंदगी भर हमका वोट दे हैं, तो साहेब जानता है। हाँ, तो हम सब वोट कहाँ मांगत ही भाई? अरे जानता ही आप वोट नहीं मांगत हैं, लेकिन अब हमका तो हमेशा वोट हवलदार। हाँ सर। कुछ होगा इधर। बस। कुछ और दे दे प्रधान जी। अरे यार। इतने में कुछ ना काम चले। तो का करी, अपन किडनिया बेच के दे दी। किडनिया ना देखबे, कतौ न कतौ कतौ न कतौ तो का हम अपन जब अरे का भा? साहेब, या देखा। अरे यार, हवलदार, सुना पहले, हे हवलदार, हाँ। मेहरारू पैसा यार। अरे, मेहरारू खो दे दे। ए प्रधान, हवलदार, ये करो, पूरा करो, पूरा करो। अरे यार, तो सबे अब, मतलब, मेहरारू जाते ही गहना खरीदे, तो सबे तो इतना योजना। ले ना, ले 500 रुपये, बस, ठीक बा? इतना योजना आवत यह है, हाँ। सब लूट लूट भर लेता है, सारा गाँव के मारत है, एक काम करे को तो दे 500, 1000, सब पेल पेल भर लेता है, हमका देख होता है, दोनों कइती घूस ले हैं यहाँ साहेब। ओका जानते, ओका जानते। हाँ। अरे साहेब, अब ये नहीं, प्रधान जी, प्रधान जी, सब मालूम है हमका। चलो ठीक है साहब, फिर मौका मिले फिर बुलाओ आप सबका, ठीक बा? ठीक है। चलता ही है। ठीक है। ठीक है, जा। ठीक है। जा। ठीक है साहब, चला। ठीक है। ए भाई।